कैसी लड़की चाहिए तोका? अरे यार, चाहे गूंगी होए, चाहे बहरी होए, चाहे गोरी होए, चाहे करिया होए, बस जिंदा होए के चाहिए, लड़की होए के चाहिए भैया। गोड़े गिरत ही यार, थोड़ा सा। मान लिया। बाबू। हाँ। हमका लड़की कैसे देखत हा, जौन मिलत ना है एको? अरे यार, देखत ही का, हम केहू घरे जाब देखे? अरे केहू बताए तबे तो। हमार पढ़ाई बेकार होइ जात है, जान ले। ई बियाह नाहीं होत है, इस पढ़ाई तो बेकार होइ जात है। यही बिना पढ़े रहे है। अरे नौकरी पाती के मनई पढ़त हैं, जौन आटे जो ई बियाहे बरे। सब बियाहे के पहले नाहीं पउते नौकरी, ढेर जने के बियाहे के बादो लिखी रहत नौकरी किस्मत में, समझे? अरे यार, हम कइयो जने कहे वही, कहे तो वही एक मिला वही आवे तो कहे बा, कई बजे कहे लमसम। पता नाहीं, हम मोबाइल वोबाइल लीने नाहीं बाटे। तो आवे के ओका कहे ही आ जाए ना। हाँ। तो का कहा थी, देखा बात बहुत पिचाली था, लेकिन जान कबो कबो सारे काम में आ जाते नहीं मनई। चला ठीक है, देख लेते तोहरो ओनहु के एक जने के। हाँ, तो वह देख ले, और का करी यार, हम केहू जबरदस्ती आए, बिटिया हो तो जाई हम गली गली देखी, बेटवा के जाए के उखिया देखा जाए। अब जाए परबे करे जब ना मिलती यहाँ तो। मिलिहे, मिलिहे, इतना जिन हल जाए, समझिए कि नहीं? कहो चाचा बाट्या? क्या हो? अरे वहीं नहीं यार। आवा, आवा। आवत ही। आवा हो चाचा। कस भैया? आवा। इन्हें बुलाए रहा का? और का? चला। जय राम चाचा। जय राम, जय राम, जय राम। आओ चाचा, सब बढ़िया है? हाँ, हाँ, और भैया बाबू हरे तोरे? सब एकदम बढ़िया है भाई। बढ़िया है ना? हाँ। चलो ठीक है। लड़की वही है अटे? हाँ, लड़की वही है यार भैया। का तोका लड़की देखात ही हम? यार बहुत अगड़ेलू हयात है लड़की। अरे अब आजकल के लड़कियां भैया जनता है बेटवा, इनका का कही, तई बोले सीखा। बात तू जने बतलात हा तो हम गुचुर गुचुर करत है बिना मतलब का। वैसे कहता है यहाँ लड़कवा ये अटे। हाँ तो जिन बोले कहता है। अब से में लड़ लिया। लड़ नहीं यार, जनते ना एक अब बीत ना समझाए कहत है। तो लड़किये का तो देखते हैं भैया। लड़किया एक नंबर बाटे। हाँ। हाँ, एक नंबर बाटे। अब इनके ऊपर है, पसंद करे या ना करे। अच्छा। हाँ। ज्यादा दूर है का? ज्यादा दूर ना है यार, घर से लगभग 1.5-2 किलोमीटर है बस। ये तो पगलू कानपुर होइ गया, लखनऊ। नहीं यार, 1.5 किलोमीटर इलाहाबाद अगवा, बनारस वहीं अगवा बाटे। इतना लंबा? तब। बियाह के डेटो हमका ला एक आध हफ्ता के रखे के पड़े। 3-4 दिन लाग जाए यहीं पहुँचत। 3-4 दिन ना है। कतो यार सुना पहले, हमका नजदीके कतो बताओ, इतना लंबा बियाह नहीं हम। चला ठीक है, एक ही बाय और। अच्छा। ये अपने पड़ोसन में बाटे, घर से 10 किलोमीटर दूर है। तब तो ठीक है। जय राम काका। जय राम, जय राम, जय राम। और ठीक है? केकर बियाह के चर्चा करता है? ए, नहीं यार, एक ही लड़की देखे है। कैसी लड़की चाहिए तोका? अरे यार, चाहे गूंगी होए, चाहे बहरी होए, चाहे गोरी होए, चाहे करिया होए, बस जिंदा होए के चाहिए, लड़की होए के चाहिए भैया। गोड़े गिरत ही यार। ना खाना के खबर, ना दाना, ना पानी, मोबाइल में खोजिला सपना के रानी। गोड़े गिरत ही यार, मतलब, तोरे सबके। अरे, तो तक बिना मतलब के बात करते, का इतने दिन से हम तोका मुर्दा हेरत रहे का? मिलते ना यहाँ, का करी? अरे राम, हम का बताई, एका तई समझावत जा यार, इतना ये परेशान हा चाचा, बियाहे बिना। इतना गिर गया है बियाहे बिना ये। अरे अब हम का कही? का उम्र कितना है हो? 18 साल पूरा होइ गया है। अभी आज तक कौनो गर्लफ्रेंड नहीं ना? ना यहाँ यार। 18 साल इतना टाइम वेस्ट कइ देन बतावा। जा यार, तोहार जिंदगी नाश है यार। अब का का अगुआ हैं? हाँ, इनका बुला का जनात है तोका? ए ससुर, कौन अगुवाई करे? इनके मेहरारू खुदे भाग गए। कहो। अरे यार, चाचा लड़ंकी रही, छोड़ दे, का करी अब? तब ते बियाह करे भी नहीं बुलाया इनका। मुलिया, जोन हम तोका लड़की देखे, एक नंबर लड़की है, कक्षा 11 में पढ़त है। अबे पहले तू आपे कइ ले। हमका तो यार, हम का बताई, तू शांत रहबे तनी कुछ दिन। सुना काका। हम शांत न रहब, हम खुदे जाबे हेरे। बैठा। अच्छा चाचा, बता का का लेबे, तो हिसाब से अच्छी लड़की और अरे बियाह होइ जाए, हम कुछ न लेब। चला ठीक है, कुछ हमका कुछ जिन दे साहब। कक्षा 11 में पढ़त है। हाँ। ठीक है, मोटरसाइकिल दे, चैन अंगूठी नहीं सब दे, और कुछ दे ना पा भाई। इनके काका, लड़की हम है कहत बात करी, लेकिन कुछ ज्यादा दे ना। एक ही लालटेन दइ दे और 5 लीटर मिट्टी के तेल। ई पहले बतावा। हाँ। मट्टी के तेल तो बंद होइ गया, तो का करिहैं लालटेन? अरे यार, जलइहैं और का। तो तेलवा कहाँ से लइहैं? तेलवा धरे रहत हैं। तोका पता है तेल आजकल मिलत नाहीं है। तू सब रहे दे, अब हम जाते खुदे हेरब। कहाँ हेरे तै जाबे अकेले? जाते अखिलेश को नई गाड़ी लेब अपचिया वाली, तब तो मिलिहैं एकाध ठो और। जा हेर ले भैया। अरे हम जाते यहाँ पे, तू सब जौन मन कहा तौन करा। जा, जौन मन कहा तौन तुहू करा फिर। अब का हम बताई यार, अब तू इन सबे समझावे का। का हम समझी, जैसे सिखाए है वैसे करत है। बहुत नालायक लड़के तो है भाई यार, सही में चाचा। अरे हम का बताई, हम तो परेशान हो गया ये। तो जौन कहता है वही देख ले ना। दिखा दी? दिखाई दे भैया, के जान उहे पसंद आ गया, हम का है। अरे फोटो वोटो भेजे है अमेरिका में, तोका हम दिखावत ही। देखी तो। चाचा, ये लड़की अटे, देखा। हाँ हो, कित बढ़िया दिखात है। देखा भैया, तू देख लिया। तो खात ही है कान क्या? अरे कतो बैठी, हमका लागत होटले सोटले में बैठी है का? कैसे होटल में घूमत है रे? अरे, उ सब इनके मम्मी पापा हरे बुला रहे हैं हमका। हाँ। तो कहेन आवा भैया लड़की देख ले, तो हम कहे ठीक है, तो हम कहे ठीक। तू अपने बरे का देखे रहे? अरे तोहरे बेटौना बिना, तो फोटो ये हुए खींचे है। अच्छा, अच्छा, होटल में बैठे रहे। हाँ। चल देखा। चलो ठीक है। चली फिर बात हम कइ लेते हैं। हाँ, बात कइ ले, देखा जैसे होए फिर हम एक अपने हम बेटौना के दिखा देबे। चला का ठीक है, कौन भाई पसंदी पसंद है, हमका त पसंद है। अरे तोका बियाह करे है बेटौना का? अरे बतिया उहे कहत है, कहे के मतलब हमार लड़किवा अगर देख ले, हाँ, ओका पसंद होए ठीक है, हमरे पसंद के है ना के है काम। वो तो बात तो सही, आजकल जमाना जनता ही है कैसन है। चला। चला ठीक है चाचा, चलते ही हम बात कर लेबे। अच्छा चला। यह जगह सही है भाई, केहू देखात ना है बाटे, यहीं से सजली, नहीं तो हमारे होए मुश्किल है बाटे आज के जमाना में। तो वही का करता है? कुछ ना यार, सजत रहे है यार। के था बिना? यार, हमका कोनो लड़की ना पसंद करती, उहे देखे जात रहे है तनी से। अरे, तो हियाँ रोडवा पे देखबे तो पसंद करिहैं। का भा? अरे यार, कहूँ बढ़िया से जा रिश्ता हेरबे तो मिलिहैं कि हियाँ रोडवा पसंद कइ लेइहैं। अरे यार, तनी लगावत रहे है तो जाइत अगुआ ना। अगुआ जइहैं, हमका तो नहीं लागत तोहका कौनो लड़की पसंदो करिहैं। काहे ना पसंद करिहैं यार? कौनो लड़की भगवान बनाए न होइहैं तोहरे बरे। ताजमहल बना है ना? हाँ, बना है। देखे त हम तो उहो ना बाटे, लेकिन बनत बा। हाँ, सही कहता है। तो फिर? अरे बस करते हैं। का भाई अब तोहका? अब का भकाओ, तोहका हमका लागत केउ ना पसंद करे, इस तरह तोहार चाल ढाल रहे तो। 99 रहेन ही, 100 होई गेन। ई का बा, 100 होई गेन? 100वाँ में नहीं, यह है जौन तू हमका सरापत आ भाई, हमार बियाह न होए। अब एकदमे से न होए, हमका लागत है। चाहे हो, चाहे ना। हम सोचे रहे हमहू ताजमहल बनउबे, लेकिन हमका लागत कौनो मुमताज ही न मिलिहैं। जा।